हाँ, बतावत या, दुइ ठी रही ही। ऐसा बताओ जो जैसे हम चार ठी खाई। अरे तबो भैया शरम लागत, अब खाबे एक ठी जानत ही। ए यार, जीजा, का करता? बंद करो यार। का भा? अरे जड़ात है यार। आइ गवा ठंडी के महीना हो, आइ गवा ठंडी के महीना, बलमा हमें सेजिया सुतावा, सेजिया सुतावा रानी, सेजिया सुतावा, सेजिया सुतावा, गोड़ दबावा हो। एक दिन निपुर जाबे। एक जनी यहाँ ससुर भेज दइहें हमका, बुढ़ाई दाँव जौन आटे, हमार गति होए। भैया, ए सूरज, कहाँ गए बेटवा? ओ सत्यम, ओए! हम ना जाब यार। का भा? अरे टोपी लगाए पीछे से फील्डिंग करब्या? पिछुआ देखब्या? अरे टेंशन ना ले यार, आज छक्का छक्का मारब। छक्का मारत यह। ई कहाँ तैयार बाटू तू? कुछ ना बाबू, आज हमार क्वार्टर है। ई बताओ, ता क्वार्टर के बारे में कब से जाने लागे? बाबू, जब से मैचवा खेलत ही। ससुर के नाती मैच खेलत खेलत क्वार्टर तक पहुंच गया हो। क्वार्टर पीबू तू? अरे यार बाबू, क्वार्टर पियत ना है बाटे। तो का करती है तू? क्वार्टर का मतलब ही यार मैच में होत है। क्वार्टर नाम आ मैच के, जानता है कि ना? क्वार्टर में पहुंचा ही। क्वार्टर पोर्टर ना, क्वार्टर में नहीं जाए के है। चुम्बारा चली चला, खिचड़ी ले जाए के है। ना बाबू, आज जाए दा, बहुत जरूरी है। जरूरी ना फरूरी, एक धरा चुप्पे लौट। जितना बता रहे सारे सवेरे ले चले क्या खिचड़ी। यार यहाँ साथ जो है बाटी है। ससुर के नाती कौनो काम करे कह दे तो बाबू ठंडी लागत है, मैचों में तो ठंडी ना लागत। बाबू, तू तो अपने जमाने में खेलत रहा होबे। अरे तो सारा काम घरे कइके तब जात रहे खेले हम। हाँ, तबो बूढ़ी माई गरियावत रही हैं। अबे साले के बताओ रहन दोषी? बूढ़ी माई। ओए का जाना है? आ भाई, वो कुछ जनबे नाहीं करती, तोका पैदा करे, वो जनबे नाहीं करती। मारब एक घंटा साले हमार बाप बनबे तू। जो मारे ला लाए बा मीठा, आ चौरे गठी बिट्टी हियाँ ले चले जा खिचड़ी। बाबू। हाँ। आज आप कोटरवा खेल ली, भियान ले जाबे। हमरे ससुर नाती रंज लगोबे ना, उठाओ कुल है, चीर चाट डाउ बैठ साइड तो है हम। नाहीं लेके जाते, लेकिन चीरा जिन। हाँ, चीरा में उठाओ, चुप्पे ले जा। मारे साले जूर उबिया ले हम आए। ए बाबू। का बाटे? हियाँ आवा। हाँ। एक ये लेंगू ले ली। मना कहा था तो का सारे थाप दिए भाई, थाप है थाप। ले जा चुप्पे भाग यहाँ से। हाँ, ले जाई भागी। बिट्टी खिया बिना जौन आटे, ई लेड़ुआ, ओकरे बाद जौन आटे गचक, ई सब भेज देता। और हमका बिना वह बजड़ी के जौन आटे ढूंढी बांध देबा और चौरे का, वह खात परा रही। अरे बेटवा, घरे क्यों न देखे? हम कहा थी नात बाप खिया जाबे तो कुछ मर मीठा लग जावा जाता, वैसे नहीं जावा जाता है। चला ठीक है, लेके जात ही। घुमाओ साइकिल लेकर। आवा। अब जा बिटिया आवत लिया आया। चला ठीक है। वो कहते बाबू, का? 500 रुपये दे देते। का हो 500 रुपया? हम कहते सारा सामान खरीद के दे दे यही अब। अरे बाबू, मान ला रास्ता भी रास्ता साइकिल पंचर होइ गई तो? कवन दुकानदार वाला 500 रुपया ले पंचर बनवाई? सीधे चला जा बस। अब मान ला बाबू मोड़ पर आता। ससुर के नाती, भाग चले। का बो, यहाँ का करता है? अरे यार, बोलबे। यार, भूख के मारे पेटे में यार आँती कलबलाता है। खाना ले गए यार, अम्मा ताला बंद कर दही। केथा बिना हो? कहीं यार तापे रख दे, उहे रखे ना, उल्टा सीधा गरियावे लागी यार, ताला बंद कर दही। अरे यार, हमरो अम्मा बहुत बरबरानी है यार आज। यार, भूख बहुत तेज लगा है, मूरी उछरे, इतना पातर पातर है ये यार। तो मूरी खाए पेट भरे? तो का करी? अरे यार, आओ, चला, चलो, दुकानी चली। पैसे ले आ। हाँ, पैसा ली नहीं। चला। सुतहु न देले हमके, रात में जगावेला, हमरा के अंदर से बहरा भगावेला। जगह बढ़िया है, तनी हल्का होइली तो चाही। हमका लागत है कि भुलाए के चला गा है का? ई तो चाउर आ हो, बेच ली का, बेच ली का? अबे नाहीं यार, चोरी ना करे चाहिए, नहीं तो ऊपर वाला देखत रहत है। अबे रड़ुआ! रड़ुआ के कहा था? तू तो रड़ुआ बाटे। अरे बे हेमा, खाए वाला रड़ुआ। एका ना भगवान देखा था, हाँ? अरे देखा, भगवान अपने भक्त कबो भूखा ना रखते हैं, समझे? जुगाड़ होइ गया है। चला। चला फिर। तुनक तुनक तुन तुन ना, मेरा ब्याह करा दो दुन्ना। ए, तेरे के। इही ठंडी में बाबुआ कहेन, "जा खिचड़ी दयावा।" हैं? ठंडी इतना परत है। जीजा, ए दीदी, कहो जीजा, हमका लागत केहू हइयो नाई न का? का बा हो, गोहर मचाया है? जय राम जीजा। जय राम। अरे खड़ी कैला साइकिलिया पहले। अरे खड़ी का कैली यार, ठंडी में यार मैच खेले जात रहे, बाबू कहेन जा जल्दी जौन आटे खिचड़ी दे आवा। ना ना, मैचो ज्यादा जरूरी है ना, हमें तोहका कहा थे नाश्ता पानी खाए के मिलबे करे। एका उतरबे कि हमइन उतरबो करी? अरे उतार उठाता है, आओ बैठा, चला पहले पानी उनी पी ले। ए पोकाई दीदी। का यार जीजा, तू मजाक करता है? का भा बे? अरे गाँव के नाव गाँव में रह दे, का रिश्तेदारी में यार चिल्लाता है? अच्छा चला ना कहबे। पोकाई दीदी, हियाँ आवा। अब यार देखा मूड खराब होए भाई, हम लौट जाब तुरंते। अबे तार नमवा जब धरा है तो का दिक्कतिया है मैं? और भैया भले है? हाँ भले है दीदी। पहले पानी उनी पिए के लगबू? अरे लावत आई, हमके देख ली, केथक बोलावत हा तू। चला ठीक है, भैया तोरे खिचड़ी लेके आए हैं, पानी पिए के पहले लेके आओ जल्दी, ठीक है? अच्छा लावत। कहते जीजा। हाँ। अरे तोहरे घरे लकड़ी उकड़ी के व्यवस्था ना आई ना का यार? का चिरबे? आहा यार, कुल्हड़ उल्हड़ मंगावा दे, रुका रहा। अरे यार, चीरे के ना, तनिक जलाए दे, जड़ात है। अरे यार, अबे का होती, घाम बारा भाई, अचानक बदरी खेल ली से यार। तोहरे खिया बदरी रही ऐसे। चल, बारा जाता है, रुका। लेके आवा जल्दी टेबलवा। ले भैया, पानी पिए। यही बतावा, जब लड्डू रखा है तो लाइक पेठा दे दिया है। अरे का भवा पेठवा है? देख ले तो यदि दुई अखी कर दिया, का मतलब लड्डू अपना खाए भी ना रखे है तू? ना। अरे ऐसे हमरे हियाँ चोरा चोरा खात रही ही। तू तो और आ भैया, लड्डुइया दुइया ठी रही से, हमके वहीं दुई ठी दे शरम लागत ही, बिना ना लाए। हाँ, बतावत यार, दुई ठी रही ही। ऐसा बताओ दिया जैसे हम चार ठी खाई। अरे तब भैया शरम लागत, अब खाबे एक ठी जानत ही। ए यार, जीजा, ई का करता? बंद करो यार। का भा? अरे जड़ात है यार। अबे जब गर्मी मारे हाथ कहत रहा जीजा बेना हाँका। अरे तो गर्मी के बाद गर्मी रही, ठंडी है। अच्छा, हमका लगा सीधा हाँका जैसे ठंडा दे, तो उल्टा हाँके गरम दे। अरे यार, तू बंद कर बस, जड़ात है ऐसे। देख ले, बाद में जिन कहो कि हमारे सर उ भय मजा आते ना है। अरे तो ठंडिया में तू बेना हाँकत आई, कोनो मजा आटे? अच्छा, ये मजा ना बा? रास्ता में जड़ात ऐसे है, बेना हाँक दे और निपुर जा जाइए। आग ओग जिन जलावे, कहा तपाए दे तनी के। लंबी लंबी फेंका धन, लकड़ी सकड़ी होबे न करे तोहरे से के। अबे लकड़ी हमारे इतनी है ना, तो आप पूरी गांव फूंक दी बरिया, समझे? ना तो गांव फूंके कबो कोशिश जिन करे। एक काम करा, सामानो उतार ले ओकर। चला उतरवाए ला ना, उ गठरिया हमसे ना उतरे, आवा। आओ उतरोगे? का उतरवाई? ई यार, अबकी हमरे बुढ़ऊ लागत आ भेजे यहाँ बढ़िया खाए बिना सामान। अरे, कऊ आइटम है जीजा। चला, बढ़िया है। बहुत वजनवा है। कहो, ई चावल है का? हाँ, हाँ। अबे, चावल तो अपने पास ढेर रहा, गेहूं भेज लावे के रहा यार। अरे, तो हमा का, एका लेहे जात ही, गेहूं पैदा होए तो लाइ दे दे। चल, जाए दे, जौन आए है, ठीक है। चला, कुछ बनावा, फिर खाए पी लेइए जाइए। चला, आवा। ले ले, खोद ले, खोद ले, लाई ले सारे, खोद ले। तनी जौन बरत है, मारा था, वो सुलगाइ देता तू। अरे तो यार, मोटवार लकड़ी लाइके रख दे जीजा। अरे मोटवार का पहले एकत बरे देबे। खोदम खोद मचाए है यार, तनी के। अच्छा, ये बतावा, खाना ना खाए चला है? अरे यार, खाए के आए हो तो का खवाउबे न करबे का? अरे नाहीं, हमारे कहे मतलब ये, अगर अपने घरे से आदमी खाए जात ना तो कुल पूछा जात है, ना खाए जात तो ना पूछा जात ना। नहीं तो खाए के चला है। सुनता है? का बा? हियाँ आवा। वही बॉर्डर पे खड़ी होइ जाबू, टून टहा, टून टहा, हियाँ आवा। जैसे मैं कभी आ जाबू, कभी खतरा होइ जाए तोका। अरे जाए तनिक सुन ले। अरे यार, हमेशा सुनते तो रही थे यार, कबो हमरो लगे आके सुनाई दे करें। तोरे लगे आके सुनावे लगिहैं ना, तो हालत खराब होइ जाए, का समझ ले। का बा? या देखा। ले चल देखावा उन्हें अपने भैया के, ठीक है? आवा। तो का हंसत हन न सहीन? बहुत घुमाने कूदत हो नैहरे ना, आवा देखाई दे। तब तो नैहरे बता खूब कूदत रहो। देखा यार, ए जीजा। एका कहाँ धरे बे तै हियाँ? अरे यार, हम कहाँ से धरब? तोहरे दुआरे है, तू धरे यहाँ पहले से। का होई बतावा? का? का लेके आए है तू? अरे यार, उ रेणुआ है और चिक्की है। रेणुआ है, चिक्की है, रेणुआ लेके आया है? हाँ। कि माटी लेके आए बाटे सारे? अब देख ला दीदी, जीजा जौन आटे मजाक करत हाँ, हमार बेइज्जती करिहे तो इस तरह ठिकाए न बता देते ही। बेइज्जती ना करता हाँ भैया, सही सही माटी लेके आया है तू। सारे ही रेणुआ आटे देखा तो। ये तोहरे हियाँ रेणुआ ऐसे होत है, ऐसे? हैं? ई रेणुआ आटे ई सब? ई रेणुआ या? अरे यार जीजा, हम देखे रहे हैं, रेणुआ ही रहन है, बल्कि हम बाबू से मांगे खाए बिना हमका देबे ना भएन है। ई सार हमको लागत कतौ रास्ता में क्या खिया पिया दे, लेकिन माटी भर के आया है, जीजा कुछ कहिए ना। कहो, हम का करे रास्ता में खिया पिया देबे? हियाँ लाए आए हम माटी जाना, हमका गड़ही भाँटे के है। अच्छा, अब समझ में आए। का समझ में आए? एका दीदी पहिले लई गई जौन आटे, सोची धई ली, एका भर के लाया हम माटी। अरे भैया, हम तोहे बेइज्जती करउबे माटी भर के लाई के, तू सोचा। ई बतावा, हेमत है ई वाला है का होती पैकेटिया? इहे मटिया वाला का होती है लेके आई है? एमा सही में जीजा रेणुआ ही रहन है। रेणुआ ना है का बा है, मड़ुआ रहा, मुर्जे सन का है हमारे अब तू। चिक्खिए तो यह बाटे। अब हमका का पता ई कहाँ से कैसे होई गवा। सारे नहीं के खिचड़ी लेके आए यहाँ का होती मोरसन का बताएं अब। एकर अलावा एकर चलते का दे मोबाइल पे अपने स्टोरी लगाई देब हम। अरे नाही यार, बेइज्जती ना करावा, समझा कि काहे ना? का? लेकिन ई बदला कहाँ से हमरे ना समझ में आवत है, हम तो सीधा ही चले आए हैं। अरे सीधा चला आवत है, का हुआ जमीन खाइए का आसमान खाइए रणुआ तो है। चला रहा है, अब जौन होई गयो, होई गयो, अब चुप रहा। पूरे गाँव कहबे का, ठीक है ना? का पूरे गाँव कहबे? कौनो बात हो तो तू नैहरे गुमान ज्यादा करथू। हमका का होते नीचा देखावत हू, समझू ना, हमरे घरे वाले का। हाँ, तो यह बात चिक्किया खाते नहीं का? अरे चिक्किया खा, बतावत है, रणुआ तो हमार पसंद है, रणुआ तो हइये नहीं ने। भैया, एक काम करा, इनका आधा किलो रणुआ जाके ला खरीद के दे दे। चला, ठीक है। गाँव गोहार करे जात हैं। होई गे तरे मूड़ी, बहुत ज्यादा उछलत हो तू। का तरे मूड़ी होई गे यार? सारे ते बोला ना, जौन माटी भर भर लाए बाटे ना। चल चली घूमिए का? का करे जाब घूमे? गाँव के उसका ही दे, ये लइके आया, बेइज्जती हुई, होई जे, का मतलब नहीं करे? ठीक है, जा, इनका लियाए जा, जा अंदर में अपन नाश्ता पानी करते हैं, हम आवत है घूम के। ठीक है। का यार, तोका गाँव हेरत है, तू आ हियाँ बैठा है किनारे। है ना, ले पहले रेणुआ खा यार। कहाँ पाया है का हो? अरे, बहुत सस्ते में मिल गया यार। अरे सस्ते में का, तो फेंका रहा का? फेंका ना रहा, असल में बहुत तेज भूख लाग रहा यार। हाँ। अब बहुत मौके से सड़की पे यार एक ठो साइकिल खड़ी रही। हाँ। देखे तो उहे रेड़ुआ ये टांगा रहा यार, ले लीन है। का कहा हो? हाँ? का कहा है? कहे तो झिल्ली में टांगा रहा, उहे रेड़ुआ ले लीन है। कहाँ टांगा रहा है, मतलब साइकिल में? हाँ। अच्छा, ओकरे पीछे कुछ और रखा रहा का? हाँ, बोरी रही। कैसे रहा है? सफेद सफेद। सफेद रही कि उज्जर रही? अच्छा, हाँ, वह उज्जर यार। बड़ा कुकुर मुत्ता इंसान है यार तू। अब भैगरत तो है, इज्जत करी तो एके मतलब ना बा तू उल्टा सीधा बोलबे। तू यार वैसे उल्टा सीधा कामे करता है यार। का करे, यही बतावत है तू। अच्छा, ये बतावा, तू झिल्ली में अद्धा अद्धा भरे रहा का? हाँ यार, कैसे तू जानता है? कैसे तू जानता है? सारे नहीं के हमार सार लेके आवत रहा खिचड़ी, ओकरे बाद हमार रड़ुआ रखे रहा, ओका निकाल के हमार अद्धा डाल दे हम माटी के आए तू। अरे, तो हम कहे डाल दी जाना, जान ना पाओ, नहीं तो हेरे लागत उही। अरे तो यार, तोका हमार सरवा मिला रहा लूटे भी ना। अरे यार, हम चिक्किया छोड़े रहे। हाँ, चिक्किया छोड़े रहा है, रड़ुआ लग हियाँ आके बैठा है, ऐंठा तहा खात पियत पड़ा है। का हो, इतना रेड़ुआ बचा जाया भाई, ये तीन ठी, अउ का हो ये? आधा भगत लेहन। इनका भगत के होला मनई बन जइहैं ससुर का, जौन तो आज सब जने की चलत है ना, खाए ना रहता का दिन भे? अम्मी ताला बंद कर दिन रहे यार, भूख लाग रहा, तो वह मौके से दिखाई गई है। उहो लाए, हमहू बड़े प्यार से पूछत है, ले खाए, मिल गए सस्ते में। अरे, तो हम का जानत रहे तोहरन घरे जात रहा? अरे, तो केहू भी जात रहा हो, देखे मतलब का करबे, तू ले लेबे, ओकर लूट लेबे यार। हाँ, ना ले, इतना बचत हो, बचा है, लेत हो, ले ली है। चला भाई, देखा भाई, माँ मेरो पता पाए ना, तो आप मुड़े के बाद सब बिल्ले सब। अरे, तो मुंडा हो गया पहले न। अब हमारे रंज ना लगवाए, फालतू बता देते ही। ना मैं कालर पकड़ लिया चले ओकर सामने, तो हम बता देते ही। अच्छा लग जा पाए है जौन। हाँ, हाँ, कतो कहे। भैया, और कुछ लाई? ना। बहुत ज्यादा ठंडी पड़ती है। कब हो इतना प्यार से हम बैठा खियाए बाटू? हमेशा कहूँ खियात रहा था का, तो का प्यार से हम खियाई बतावत है। भाई, आ गया है बकायदे, तब तक बारे यहाँ खात पियत है। अरे तब तो तुहिन बार के गरे हा, तोहरे परसन ताप लागत है। अरे तब के 12 बजे बरते है। का जानता, उहे लकड़िया तो असुलगत गया है, बरत गया है। चलिए, हाँ लाला। के दिही से का? कहो जीजा। हाँ। ई कहाँ पाई गया? अरे भाई, तू बेटवा सा नहीं क्या चोरा के ले जाए, खात रहा, तीन ठी बचा है, ले। कहाँ से? हे, इनके वाली गठरिया में से? हाँ। देखे, फालतू बेइज्जती करत रहा तू हमरे भाई के ना। अरे, जब नाही जानत रहे तो गए, हमका देत आ खाए भी ना। हम कहे, "कहाँ पाए है?" बतात रहा, जिन्हें साइकिल खड़ी के रहे हैं, उज्जर उज्जर बोरी रही से, आगे का होते ढेला भर के रेल को ले चल दीन हम। अच्छा, हाँ, एक जगह खड़ी करे रहे वहाँ रस्तवा में। ए, तो कतो खड़ी करा करा, तो अपने चीजों का ध्यान करा करा। अरे, तो हमें थोड़ी जानता ही तोरे गाँव चोर भरा है यार। बतावा ले आए तो ना 1 किलो रहन। तीन ठी बची है, उनका लतियाए होते वही ठिया करे रे। अच्छा, मतलब अब केहू खाए में उकर ले आ तो ओकर हम लतिया ही हैं। अरे तो खाए बिना लतिया से निकल ही आवत का? निकल तो ना होता, लेकिन हियाँ बेइज्जती भई कि ना भई? तो कौन इज्जतिये जे के है, जो कहते मतलब हमारी इज्जत ना ने यार, रह दे। अरे यार, खा बे सारे, तोका ना कहत ही, खा तू। तू तो सारे फालतू नाराज हो जाता है। मतलब कि हमार कौन इज्जतिया है, जौन कहते हाँ, तो लायक काम करा, इज्जत होए। हमार भाई कहत रहन, हम लइके लेड़ुआ आए रहत, कहा नाही, ढेला लइके आया है। अरे ला रेड़ुआ के माई तो है भाई, रेड़ुआ लइके आ रहा ना। अरे यार, खाए देबे कि नाय? तो का हम मुँह नसी दे एक पकड़े ही। अरे अभी चिल्लाता है यार। हमाइन भरे की बचा हुआ तो ओकर देबो न करब, इहो जान ले। हाँ। ले जा, तो बाप रेड़ुआ भेजे है, खा। तोहरे गाँव के मनई वैसे यहाँ चोर तो का करे? नहीं, तोहरे नैहरों के सब नीक है ना। इस तरह हमरे नैहर में मनई ना, ना साइकिल क्यों खड़ी करे रहा, निकाल के खाई ले। ए, ले, तब हम जूता चोरा ले रही, कहीं भी ना चोरा रही। यार, तू लड़ ले भाई। भैया, बैठा यार तू। खा खनवा खा। अरे हमार इनका काम आई, इतना होत रहा तो इसे है ये यहाँ। अच्छा, हम ठंडी पड़ता है तब कुछ झगड़ा लड़ाई हो चाहिए ना गर्मी के लिए। आ जूता जौन तू कहत हा ना, उ एक रिवाज अटे, बिना चोरावा रहन, तो बड़ा नीक जूता रहन, सब ले जाए के धै ना लेती। उ रिवाज है? नहीं। चली यहाँ।